कहो अखिलेश भैया, रहरिया का ध्यान से देखत है? यार, रहरी बहुत याद आवत है यार। के था का? यार, ढेर दिन के दाल खाए। ए, रमेश! हाँ? यार, जैसे तू कमाए लगे, तैसे बोलते चलते ना यार भाई। का बोली यार, वही बोले तो का बे, चला कुछ खियाई दे। ले लौंडे कैमरा ना, बढ़िया के गाना गाते वीडियो बनाओ। तोहरा जीजा जी के भाई हमरा हाथे गोली खाई, डीजे रमेश। अरे काम लगे हो, काम ना करे, डीजे हियाँ रमेश गिच गिच करता है। अरे वो साधा। देखा भैया, सो देना में भौजी लोग कचरबो करी है। हाँ यार, असली। यह आलू उलू आजकल खा, बड़ा मजा आवत है, जान लिया। कितना मटिया लगेगा, छोड़ाए थे ले। यार, आलू में माटी लग रहा, सोनहा से आलू। हने ले मटिया और फिर बोर बोर खाई ले। आज ये भाई, ये खा दे रे, सही हो जाएगा भाई, बहुत ज्यादा बन जाता है। को भैया गया दिन? हाँ। अपने ग्रुप में कई आदमी कम पड़ता, हाँ? एक ही कम पावत है। ए भैया, यहीं आवा। का बा? यार, हमरे ग्रुप में आ गया तो है, आसान काम मुश्किल हो गया। मुश्किल काम आसान होइए। का कमवा करे के? बस ठेका, ठेका कबाड़ भी नहीं गया, का करे के है? पागल हो गया है का यार? ए, फोन दिखा बे। यार, एंड्रॉइड सेट। कहो तो भीख मांगत है का? हाँ। यार, जिंदगी बेकार है। हमें जैसे खानदानी आदमी बना तू एकदम। तू का करथे? गाँव गाँव मांगी थे हम।